जो बीच बजरिया पकड़ी तूने मोरी बइया, मैं हल्ला बोल दूंगी। जो बीच बजरिया पकड़ी तूने मोरी बइया, मैं हल्ला बोल दूंगी। रात में जब कोई न जागे अइयो सैया, मैं खिड़की खोल दूंगी। रात में जब कोई न जागे अइयो सैया, मैं खिड़की खोल दूंगी। जो बीच बजरिया पकड़ी तूने मोरी बइया, मैं हल्ला बोल दूंगी। जो बीच बजरिया पकड़ी तूने मोरी बइया, मैं हल्ला बोल दूंगी। रात में जब जागे न कोई अइयो सैया, मैं खिड़की खोल दूंगी। मजा आइगे बड़की जिज्जी, मजा। अच्छा चल चुटकिलिया, चल, चल, बजरिया में चला, चल, सब्जी उब्जी खरीदा जाए, देर होती बाटे। हाँ बड़की जिज्जी, बजरिया बहुत तगड़ी लागी बा आज, बहुत भीड़ बा बजरिया में। हाँ, फुरा बड़ी भीड़ बा बजरिया में। अरे बड़की जिज्जी, जवन रुपया गड्डिया लेहे हाथ में जिज्जी, एका धइ लिया अपने परसिया में। हाँ बड़की जिज्जी, हाँ, नहीं तो कौनो चोर वोर आए ना, चोर के लेके भागी जाए, जो नोट के गड्डी देखावत चलत यहाँ बाजारी में। हाँ, और का बड़की जिज्जी, देखती नहीं यहाँ केतना चोर उधरियान है। चोरवे तड़पई रहत है, बस केहू के जैसन देखत है, छोड़ के लइके भागत है जिज्जी, खदेरियो न पाउबू। अरे तलना नहके डरात है, केहू के इतनी औकाती नाई ना, इतना हिम्मत नाई ना कि मोटका जिज्जी से रुपया लइके भाग लिए छोड़ के, हैं। एक्के हाथ धरब ना, चला जइहे जमीन के अंदर चोरऊ। तो चला बड़की जिज्जी, कौनो बाती नाई ना, चाही धरा, चाही देखावत चला। चला मुला सब्जी खरीदा जाए अब। हे बड़की जिज्जी हे, यही देखात है बढ़िया सब्जी ही खरीद लिया जाए जिज्जी। हाँ जिज्जी हाँ, हियाँ त कुल सब्जिया बाय। हाउ देखा लौकी धरी बाय, गोभी धरी बाय, अउ हाउ देखा बंधा धरा बाय, पत्ता गोभी, कटहरवो बाय, कटहरवो, टमटरवो बाय, हरियर धनियावो बाय, मटरियो बाय। अरे सब बाय बड़की जिज्जी, चला ही खरीद लिया जाए सब जनी। अरे चला गवा वही तमाम दुकानी बाटे, चला आगे वही लिया जाए। ये खतिया बहिनी, हियाँ कुल सब्जी बा, तई ना कि खरीद लिए यही सब जनी इकट्ठा, पूरी बजरिया टहरी है नहीं के। चला, चला, बहुत ज्यादा सोचा विचारा ना, चला, अबही पूरी बजरिया तो परी नहीं बा। हाँ, बड़की जिज्जी, हाँ। जबले पूरी बजरिया घूमे ना, तबले कहाँ मजा आवत है। एके माने बड़की जिज्जी सब्जी खरीदे ना आए हैं, बाजार टहरे आए हैं, बाजार। कुछो कहती है लड़की, कुछो कहती है? अरे बड़की जिज्जी कुछो कहती नाहीं है। अरे बड़की जिज्जी, हियाँ त कुल सब्जिया बाय जिज्जी, कुल एकदम नंबर एक के उ हौ। का हो ललका जिज्जी फुरे, कौनो ये सब्जी नाहीं ना कि जवन हुए नहीं है। अरे राम रे राम, अरे बड़की जिज्जी, बहुत बढ़िया बढ़िया सब्जी एकदम ताजी ताजी बाटे हियाँ। चला जिज्जी, चला ही सब्जी ले लिया जाए। हाँ बड़की जिज्जी, एतना बढ़िया सब्जी कहूँ मिलबो न करे। अरे भागी आवत जा, भागी आवत जा। अरे बड़की जिज्जी, सब्जिया खरीदबो ना? अरे जिज्जी, सब्जिया न लियाबू, भागी आवत जा, भागी आवत जा करती है, हाँ? हाँ बड़की जिज्जी, यहाँ बड़ी बढ़िया बढ़िया सब्जी बा, आवा जिज्जी, ही खरीद लियावा जाई ना। अरे तलहना पागल हुआ, पागल। हियाँ सब्जिया बढ़िया बा, मुला बहुत महंगी बा, अबही जनती ना तू। अरे हियाँ बहुत महंग मिलात है। चला वही बाजारी के एकदम किनारे पे चला, बाजार पूरा टहल लिया, एकदम वही कोने पे चला, वही बढ़िया सब्जी मिलत है साथी साथी। जा बड़की जिज्जी, मने आज तू हमरे तीनों जनी के इहे बजरिए घुमबू बजरिए। कितनी महंग हुए बड़की जिज्जी, ज्यादा से ज्यादा 1 रुपया, 2 रुपया, 3 रुपया, 4 रुपया, 5 रुपया महंगी हुए। अ मुला सब्जिया तो बढ़िया बढ़िया बा, ताजी ताजी। हाँ भवा जिज्जी, वैसे आवा ले लिया जाए। हाँ बड़की जिज्जी, अब जबले जाबू ई बाजार टहरबू वही जाबू, तबले और लेट होई जाए। चला जिज्जी, चला हाली से ले लिया जाए सब्जी उब्जी और घरे भागा जाए। हाँ, हुआ 1-2 रुपया के ताई जाबू हुआ पूरी बजरिया टहरबू। हाँ, मने 1 रुपया, 2 रुपया, 3 रुपया, 4 रुपया, 5 रुपया महंग बाटे, त कौनो फर्क ही नाहीं पड़त। अरे, अबही त सबका पता का बा, 1 रुपया कीमत का हुआ था। 1 रुपया के माचिस खरीद के फूंक दिया त पूरा गाँव बरी जाए। कहती है, 1 रुपया से कुछ हुआ भाई नाहीं करत। अरे, सबका लिए के हुए त ले लिया। अब खूब महंग महंग रही है। हम तो जाते हैं वही बाजारी कोने पे, वही बार बढ़िया सब्जी मिलत है। वो बढ़िया बढ़िया सब्जी रहत है और सस्ती सस्ती। जाते वहीं से हम खरीदब। जितना हियाँ 20-25 रुपया फूंका फालतू खर्चा करबे, उतने कब्बे जाब गरम गरम तीत तीत चाट खाइ लिए, चाट। बढ़िया मजा आइ जाए हमारे। अपने बोरा का पैक करवाइ लिए बका दी पत्ता। तोहरे सब जनी के लगे पैसा फालतू बा, रुपया फालतू बा, तो जा बहिनी जा, खरीद लिए जो सब जनी खरीद लिया। हमरे लगे रुपया नाहीं फालतू बा। अरे ये टमाटर वाले भैया, टमाटर कैसे बाई हो? टमाटर लाल लाल बाई, लाल लाल। अरे टमाटरवा लाल बा का त हमरे सब देखत है। हाँ, का वो टमाटर लाल ना त करिया हुआ था। मने हमरे सब ई पूछत है, टमाटरवा कैसे दियत है? टमाटरवा तौल के दियत है, तौल के। अरे का भैया दुकानदार, एकदम से कॉमेडी में है का जानी पड़ता बाई। ओका तो सभई जानत है कि तौल के देबा। कहे का मतलब हमरे सबका ई बाय कि का भाव दियत है टमाटरवा? 2 रुपया किलो, 4 रुपया किलो, 5 रुपया किलो, कै रुपया किलो बेचत है? अच्छा, अच्छा, ई पूछत हा? हाँ, तो टमाटर 20 रुपया किलो बाय। कै किलो चाही, बतावा? कै रुपया किलो बतावत है ललकी दखिनही, कै रुपया किलो बतावत है? ए बड़की जिज्जी, 20 रुपया किलो बतावत है टमाटरवा। 20 रुपया किलो? अरे 20 रुपया किलो महंग बाय। कहि दिया 10 रुपया किलो दइहे कि नाहीं? हे भैया हे, 10 रुपया किलो न परे टमाटरवा, 10 रुपया किलो। आ चार जनी है, 1-1 किलो लिया जाए, 4 किलो बिकाए तहार। अरे नाही हो, 20 रुपया किलो टमाटर बेचत है, तू 10 रुपया किलो बतावतिया, हाँ? 10 रुपया किलो ना परे। ए बड़की जिज्जी, नाहीं दियत है 10 रुपया किलो, नाहीं दियत है, कहत है 20 रुपया किलो बाय। रह दिया, भाग आवा तो फिर भाग आवा। रह दिया, बहुत दुकानी बाटे, नहीं कहीं दुकान नहीं ना। हाँ बहिनी, एनहु सब बहुत ठगा थे, ठगा हर का जानी कहाँ के। अरे बड़का दादा, नई आलू आए बेचत है कि पुरानी आलू आए? अरे नई आलू आए, नई, एकदम नई आलू आए। अरे गिरी बा मंडी में, मंडी से लइके आवत हई। कै पसेरी चाही, बतावा, तौल दी। करे ललकी, नौकी अलुइया भले रहत है खाए में ना, नीक लागत है ज्यादा। हाँ बड़की जिज्जी, हाँ, अब यह दिना में नौकी अलुइया ज्यादा मजा आवत है, पुरानकी नाहीं नीक लागत। ले ली तो फिर ले ली नौकी अलुइया, ले लिया जाए। हाँ और का बड़की जिज्जी, है नौकी आलू लिया। पुरानकी खात खात एकदम जीवा कताई गवा है। अरे पहले दाम काम कइ लिया बड़की जिज्जी, दाम काम कइ लिया, का भाव लगाए हैं? हाँ तो कै पसेरी तौल दी अलुइया? आ पहिले बतावा का भाव लगाए है अलुइया? कै रुपया पसेरी? अरे बहुत सस्ती बाटे, बहुत सस्ती। बस 100 रुपया पसेरी बाटे, 20 रुपया किलो परे तहार। कै पसेरी तौल दी? पाँच पसेरी तौल दी? 100 रुपया पसेरी? अरे मोरी मैया, ये तरी महंगी आलू। ललकी दखिनही चटकिलिया, ये तो 100 रुपया पसेरी बतावत है अलुइया। हाँ बड़की जिज्जी, नौकी आलू है नौकी, तो महंग रहबे करे। अरे नाही दादा, बड़ा महंग बतावत है तू तो। रे बच्चा, महंग ना बतावत हई, एकदम बिल्कुल सही रेट बतावत हई तुहका। तू सबका हम 25 रुपया किलो बेची थी, मुला तुहका 20 रुपया किलो दियत हई। ले लिया बच्चा, जै किलो लिए हुए। अरे नाही दादा, महंग बतावत है। बतावा, पुरनकी अलुइया कहाँ 5 रुपया किलो बिकाती बा, तू नौकी अलुइया 20 रुपया किलो बेचत है, तरा महंग। अरे तो बच्चा, पुरान आलू को बात अलग ही बा और नई आलू को बात अलग ही बा। अच्छा तो हमहू एका दाम बतावत हई, 50 रुपया पसेरी दियत हो तो बतावा, और चार जनी है, चारों जनी लिया जाए 2-2 पसेरी, ले लिया जाए, नहीं तो जावा जात बा हमरे सब, वही बहुत दुकानी बा। अरे मोरी मैया, देखत या बहिनी, बड़की जिज्जी के तनी चलाकी है, 100 रुपया पसेरी आलू का 50 रुपया मांगत है। अरे बच्चा, तू तो बड़ा कम दाम लगाए यहाँ, नई आलू कहूँ 50 रुपया पसेरी मिलती बा, ये हमहीं धोखा दई दी। तो रह दिया दादा, हाँ, जब पटबे न करे तो का, रह दिया। बहुत दुकानी बा, जाते दूसरा दुकानी पर से ले लिया, ना देबा तो। चल ललकी दखिनही चटकिलिया, चल, चल हो वहरिया चल। हाँ, जो बड़की जिज्जी पूरी बाजार घुमाए के रही है। ए बच्चा, ए, लौट के ना जा बच्चा, भाई हमारे बोहनी नाई भई बा। अच्छा, यहाँ लावा, यहाँ लावा, यहाँ लावा। बतावा बच्चा, बतावा, कै पसेरी चाही तौल दी? तो दादा, 50 रुपया पसेरी लिए बा, हाँ, वैसे आगे ना दिया भाई। चला ठीक बा बच्चा, तोहरे सब हमारा पहिला गहकी हुआ। अब जवन हुए तवन दे दिया। कै पसेरी तौली? हाँ, तो चार जनी है, चार जगह 2-2 पसेरी तौली दिया। हाँ बहिनी, 2 पसेरी इकट्ठा खरीद लिया भाई, आपन चले एक आध महीना। हाँ बड़की जिज्जी, हाँ, आज लेके चलती है नई नई आलू खरीद के, बनाओ कचालू। अरे तो जिज्जी, हमरो सबका मिले कि नाहीं? मिले